चलिहो हरियरी पतियरी का? अरे नाही बच्ची, खेते बारी मुँह ना जाबे, देखा तो हा दाल दरे बैठी यही न। अब एमा हमका बड़ी बियर लागे। सोची थे कबो गाँव के जाई, चार ठी मेहररुअन के बोलाए लाई, वहीं सबे करवाए लिए, एको ठैया अउबे नहीं करती। अब जब से बिटिया के बियाह तय करे हैं, तब से हमें छुट्टी नहीं मिलते। कहूँ या कर, कहूँ वा कर, रोजे न रोज एक एक काम धंधा बना रहत है। ए बड़कई जीजी, तुम हमका तो एको रोज बोलाउबे नहीं भो, नहीं हम तुम्हरे साथे तुम्हार जतनी हेलप रही करवाए लेहे होइत। कौन तुम्हारे अकेले परेशान होए की जरूरत रही ही? कम से कम जो कबो कौनो टहल लइके बैठा करा बियर वाली, तो हमें बोलाए लिया करा। हाँ बच्ची, नहीं बोलाइन तुमका, कहिन काव बोलाई, काव बोलाई दखिनाई का? अबे दखिनाई हियाँ खुदे इतना मनई है, बनावे खवावे के रहत, बासन चौका खेत बारी सब करे के रहत, उन्हीं का छुट्टी कहवई पावत जौन हमरे खियाए खमाए टहल करवइहैं। यही ताई नहीं बोलाइन, अपन धीरे धीरे समेटित है। आई रही हमार बड़कई बिटियऊ, वहू कुछ दिन रही, अपन गोहूँ वहूँ धोआए लिही ही। अब यही दाल वाल दरे का है, अपन हम दरे लीत है। यही दिन अंचा पंचा बहिनी कराइन का रहत बियाहे वाले घरे में रोजे रोज। अउ का बड़की जीजी, मारे के टहल रहत है, का हुए अंचे पंचा, कुछ न कुछ रोजे न रोजे लागे रहत है। इतना महू अपने बेटौना करी नहीं, छुट्टी नहीं मिलत रही। मुला हे बड़कई जीजी, तुमका कौनो चीज की जरूरत पड़ा करे तो हमें बतावा करा, आए के हम करवाए लेबै। और का कही बड़कई जीजी, तुम्हार बिटिया जौन है बा तो भाई कुछ करबे नहीं करते, और बियाह करे लायक होइ गया है, बियाह है। अरे कम से कम वही करवावे कत्ती टहल समेटवाए लिए, घरे के खाना पीना बासन चौका नहीं करते, तुमहिन कई के जो छुट्टी पावत तो फिर हम सब में लागत हो। का बताई बच्ची, तुमका समझावत समझावत परेशान होइ गईन कि हाँ, अब शादी बियाह कम से कम अब तो टहल बूत करा करा, बासन चौका घरे काम धंधा तो कइन सकत हूँ, मुला कुछ के माने कुछ नहीं करते, हमें का करे का है। देखी चली, बासन वासन परा है कि मांज धोए उठा, आज मांजा धोवा ना हुए ना, तबहिन बताई थी। लिया, जौन जौन मंगाए रहो, यही झोला में लइके आए गा ही। लाओ तुम धई दिया, जा बच्ची के निकाल के कह दिया खाना दई दिया तो फिर खाए लिया। जब से शादी बियाह तय भय है, यूं नहीं छुट्टी पौते, खाए पिए ताई का ध्यान नहीं देते। इनका कही थे भिनसारे खाए का बन जावा करे, खाए पी लिया करे तो फिर जहाँ का निखरे का रहा करे निखरा करा, नहीं खाए पिए के रोजी नहीं होते। तो ये मनते हैं नहीं, कहती जाई हियाँ हो आई तो फिर खाई, जाई हुआँ हो आई तो फिर खाई, और फिर खात खात इनका दूसर जून हो जात है। और का बड़कई जीजी, सही तो कहती नहीं है, भिनसारे के पहर खाए पी लिया करा तो अपन सब निधरा करा है। हाँ, नहीं तो जौन हुए के हुए, होबे करी। अच्छा चलो ठीक है, हम जाइते खाए ली थे, देख लिया अपन। का बताई बच्ची तुमका, वही पायल आए बिछुआ उछुआ मंगाई नहीं। हम कहिन अपन जौन जौन सामान हमका हियाँ से दिए का है, मोह के बंदोबस्त कइ लीत है। अपन सोने वोने वाला सामान तो वही ठैया से आई वहीं से, हार वार जौन कुछ हुआ कोई जौन उनके जुरे जुहाए। हाँ, बड़कई जीजी आई तो है ये। अब तो सब फुल सेट, फुल हार, काने के बड़ा बड़ा के सब चीज दियत हैं। वैसे न हुए चाहे नहीं, नहीं अब चाहे जहाँ हुए, चाहे जितना गिरा गिरा हुए, सब दियत हैं। अब बच्ची जौन किस्मत में होई हमरे आरती के तौन मिली। और का हुआ हम मांगब जाचब थोड़ो, जौन दिए को होए दीहे, बाकी जाए का है वही घरे में रहे का है। बने तिनहिन के बने, बिगड़े तिनहिन के बिगड़े, इनहिन का समझे बूझे का है। का हुआ सोने पहिनब जरूरी नहीं है, जौन दिए को होए दीहे, हमें कौनो एतराज नहीं है। बाकी बहिनी हमार बड़कई बिटिया सब कुछ पाए है। हे बड़कई जीजी, तुम्हार आरती बिटिया ना, वही बड़कइन बिटिया के परसन ताप में तो रहत, जबे हुआ तबे कहत है, अम्मा बड़कई दीदी के बियाह अच्छे अच्छे घर में कई दीही, हमार बियाह का जानी कहाँ करत यहाँ। यही इतना जबे हुआ तबे हम कइयो रोज सुनी न। अरे बच्ची, इनका हम का समझाई, इतना नीक ढंग घर दुआर देखी हैं, इतना नीक लड़का, अकेल लड़का है, और इनका का जानी का चाही, का जानी कहाँ के महला में जाए का सोचत यहाँ। अब चाहे जहाँ हुए बियाह हुए वहीं से। अच्छा चली फिर जीजी, नहीं हमार बूढ़ा जान जइहैं कि हाँ अबे बैठी नहीं है, बहुत बरबरइहैं। तुम तो चलिहो ना। नाही बच्ची, अब इतना चलबे, हम काम धंधा लइके बैठी हैं, पहले या समेट ली तो छुट्टी मिले संझा तक का चलिन जाबे तो थोड़ बहुत काटिन लउबे। और भैंसियो बिना हरियरी पतेरी के भूसा घासा खात नहीं, बार बार आटा चलावे, ऊपर ऊपर चाट के रह जात है। या देखा नानी का हमरे का, अबे इनके नानी के पता नहीं है, बासन चौका परा है करे, का जनी कहाँ घूमती है। आरतिया, अरे ओ आरतिया, अरे नानी हमरे बासन चौका कइ लेहे हो तो देखा तू, हम लइके बैठे रही ने दाल वाल दरे, कम से कम बासन चौका तो कइ लिया तू। अब माई का कहे, चार दिन के बाद शादी बियाह हो जाए, जाए कहूँ सासो के जीव का काल होई, जो कुछ करबे न करिए, काल रहबे करिए। हमारिन होए कुल बुराई, महतारी कुछ सिखउबे नहीं बे, और हम सिखवा सिखवा तो मरी जाइत है। का है अम्मा, काहे के ताई चिल्लाती है, फोन आवा रहा है। जब तुमका कहे रहिन बासन चौका कइ लिहु, खाए का हम बनाए हइन, तो तुम्हारा बे बासन चौका नहीं भवा है? इतनी जून होई के बप्पा खाए कि नहीं खाए? का जानी हम, का हुआ बप्पा के पाछे लाग गई का? हम फोने बतलात रहिन है। हाँ, हाँ, तुम यही करो, तुमका और कोनो काम धंधा से तो मतलब है नहीं। जब से बियाह तय होइगा, फोने में बतलात रही नानी हमरी। ए अम्मा, पहिले तुम हमें यह बतावा, कौन घर दुआर हमका देख आई यहाँ? बड़काई दीदी केतने बड़े घर मा का आई यहाँ महले मा, हमका कौन घर दुआर देख आई यहाँ? ना घर पक्का भा है, ना प्लास्टर है, खाली ईंटा ईंट सब देखात। वीडियो कॉल मा बहिन बात करिन है, सब ईंटा ईंट देखात रही ही। हमें ये इतना घर बिल्कुल पसंद नहीं है, हम तुमका पहिले न बताए देहेन, हमका महल हेरियो। ए बच्ची हे, तुम्हरे बड़कई दीदी के तो घर दुआर देखा नहीं गवा गा, समझू कि नहीं, ऐसन पक्का पोड़ होई गवा है। जेके जौन किस्मत मा रहत है, वो ओहका मिलिन जात है। और तुमका यही इतना चाहबे करी, तुम तनी खूब नीक ढंग के हबो वहा, खूब ढंग ढंडा से लागी हुआ, खूब कामो धंधा करत हो, बड़ी चली है। ईंटा है का भाई, ईंटा है तो तुम जाओ, कहा थी अगर बहु लक्ष्मी रहा तो स्वर्ग बनाए दिया थे घर का, जाओ स्वर्ग बनाओ जाए के, और जो कोई लक्षणी रहा तो नर्क बनाए दिया थे, देखित का बनावत हो। हम तुमका अम्मा पहिले न बताए दी था, अगर हमरे मन के किचन विचन घरे में बना ना रहा है, तो फिर देख लू कौन बवाल मचाई थी। ए बच्ची हे, तनी हमार सबके इज्जत राख ले, सही शादी ब्याह हो जाए दे। जौन नौटंकी बाजी निहस ना तोय, हमें तोरे पर कौनो भरोसा नहीं रहते, कब नौटंकी करे लाग। अच्छा, अब बासन चौका करबे कि नहीं? ए मोर अम्मा, गुस्सा है गए का? गुस्सा ना अम्मा, गुस्सा ना, गलती होई गई, गलती मानी थे अपन, गुस्सा ना अम्मा। गुस्सा अब ना तो हम तब, जब तुम बियाहे में एक शब्द ना बोलबो, हम तुमका पहिले समझाए दी थी। ए अम्मा, काहे के नाई बोलबे हैं? तुम देखे सुने हाथ नीके देखे सुने हुआ वो, काहे के ताई हम बोलबे हैं? भला बताओ ले, हमार महतारी गए रही देखे घर दुआर, का हुआ खराब थोरो देखे हुई। अच्छा, हम बासन मांज लेते हैं, जा तुमका जौन करे खोए कर लिया। ए अम्मा, हम तुमका बहुत मोहाई थे, खाली कौनो कौनो साइत ऐसे चिल्लाइन लागी थे। अरे बिटिया, हमहू तुमका बहुत मोहाइत, का हुआ तुमका कौनो चीज का गलत थोड़ा सोचित है? हाँ, हमहू सोचित हमार बिटिया बड़वारे घर में जाए, बढ़िया सुखी से रहे, लेकिन कि अब जौन किस्मत में जिहके होई मिलबे करी। और फिर बिटिया जौन देखे हिन का हुआ कौनो गलत घर दुआर थोड़ा है, इतना बड़वार बड़ा के घर है, एक ये लड़का है, तुमका ना देवरानी के ना जेठानी के झंझट में रहे का रही। बड़कई दीदी तो दुई मिला के बीचे में है, जौन महले महले करत हो। अब सबका समझ बूझ के वहमा रहे का परत है, और तुम वहमा अपन जस मन कहे तस रहबू, न केहू कहे वाला रहे, न कुछ, सास रहे वही बस। नहीं देवरानी जेठानी के लड़कन का खवावे पियावे का परते, जेठौतन का लंच बॉक्स दिए के परते रोज रोज। तुमहिन का छोट मोट रहतू तो फिर, हाँ तो नहीं तो तुम कुछ समझतू तो है नहीं। हाँ अम्मा, समझ गइन, समझ गइन। ठीक है, हम समझ गइन, हमका परसिंद है, हम कुछ न बोलब। अब यही सब बची, चाउर वाउर दिया खले का है, और कौन काम धंधा है ये है। अब तो एकदम निकचाने हम यही सोचे रहिन है कि अपन जो एकदम निकचाए जाई तो चाउर वाउर देखी नहीं, फिर पापा सुड़िया पर जाई, फिर दोबारा के झंझट रही। हाँ भौजी, चाउर वाउर अब यही बिने का रह गया है, और फिर घर के लिपना पोतना तो बियाहे के रोज हो जाई। अरे बच्ची, बियाहे के रोज कहे का, हमार बिटिया इहे सरता कहत रही, अम्मा दो तीन रोज पहिले से अउबे, हम अपन घर दुआर के साफ सफाई सही से कई देबे, तुमका काम धंधा रहा, तुमका अपन जौन कुछ करे के होए करी। अरे बड़कई जीजी, हमें नहीं बोलायु, हमहू आइत होइत, जौन करवाए के होते करवाए लीत। अरे आओ बच्ची, आओ, बैठ बैठ, काम धंधा अब कौनो नहीं, सब काम धंधा समेट गया है, आओ बैठा। या के मतलब है बिटिया के तैयारी के फुल व्यवस्था कई दाई बड़कई जीजी। अब का बताई बच्ची, कही के मूड़े माथे छोड़ी है, हमहिन तो वहिन हमहिन का करे का, चाहे काल करी चाहे आज करी। अब बियाह जनते है एकदम निकचान है, अब पहिले से न करे रहब तो का हुआ बियाह के रोज करबे? हमका के बोलाए, के इधर करे, के उधर करे, यह कहते से बोलावत है, वह कहते से बोलावत है, हमरे बिना रहे कहूँ कुछ होवत नहीं करते है घर में। हाँ बड़कई जीजी, अब जब से तुम आई भाई, तुमहिन सब कुछ संभारे यहाँ तो तुम्हार बोलौआ तो हर जगह रहबे करी। एक ठैया बड़कई जीजी, चाउर बीनत यहाँ जौन है शुभ सगुन के गाय दे तनी के कौनो गौनइयो नहीं देवी अभी गीत। अच्छा चला ठीक है, गाई थे। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। मैया मोरी अंगने में आई निहुर के मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के मैं पैया लाग्यो। सेंदुरा देखे देवी मगन भई है, सेंदुरा देखे देवी मगन भई है, बिंदिया। देवी मोरे अंगने में आई निहुर के, मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के, मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के, मैं पैया लाग्यो। चूड़िया देखे देवी मगन भई है, चूड़िया देखे देवी मगन भई है, कंगना देखे मुस्कानी निहुर के, मैं पैया लाग्यो। देवी मोरे अंगने में आई निहुर के, मैं पैया लाग्यो। काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे देवी मगन भई है, काऊ देखे मुस्कानी निहुर के, मैं पैया लाग्यो। पैला देखे देवी मगन भई है, पैला देखे देवी मगन भई है, बिछुआ देखे मुस्कानी निहुर के, मैं पैया लाग्यो। देवी मोरे अंगने में आई निहुर के, मैं पैया लाग्यो। देवी मैया हमरे बिटिया के बियाह सही से कई दिए, करवाए दिए, सब अच्छे ढंग से होइ जाए, कौनो चीज के परेशानी ना होए, दुख तकलीफ ना होए। जैसे हमार बड़कई बिटिया सुखी से जीवन जियत है, वही तिना हमार छोटकई बिटिया जिए। अरे हुए तो है ये बड़कई जीजी। हाँ बच्ची, मुला थोर मोहे के तेज है ना हमार बिटिया, वही के ताई मार डर हमेशा हमरे बनी रहत है, कहूँ बियाह कैंसिल ना होइ जाए। हेलो, हाँ भैया। पाए लागी अम्मा। बना रहा, बना रहा, सुखी रहा बेटवा। और सब भले है ना घर में, का होता है? हाँ अम्मा, सब तो भले न है, का होई रहा है? कुछ नहीं बेटवा, है बियाहे के बरे का चाउर वाउर बीना जात है, का होई रहा तुम्हरे हियाँ? अब का बताई तुमका अम्मा, आरती फोन करे रही, कहत रही तुम्हार घर दुआर सब ईंटा ईंट देखात ही, पलस्तर लस्तर करवा लिया, नहीं हम वही घर में आउब ना। भला बताओ अम्मा, यहू कौनो बात होत है? अब दिन साइत एकदम निकचान है, हम जौन पैसा कौड़ी है सब बियाहे बरे में लगाई, तो अब घर दुआर पलस्तर करउबे आए। यही इतना जब हुआ थी फोने में बतलाई हैं तो कही हैं कि अपन घर नीक बनवाए लिया, बढ़िया किचन रहे, बढ़िया सब कुछ रहे का चाही हमरे मन के। अब हो जौन है तौने रहे। जब अम्मा अबेन से इतना कहा दिया, जब हमरे घर में आए जहे तो और केहू का ना सेटी है। हे बेटवा, नाही ऐसा ना हुए पाई, हम आरती के समझौबे, कैसे ना समझिए, हम उनका कत्ता समझाए रहिन है कि हाँ, अब जहाँ से तुम्हार रिश्ता तय भय, बियाह हुए वहीं से, एक ना एक दिन जब भगवान चाहिए तो सब अच्छा से बन जाई, पैसा कौड़ी जो होइ जाई तो फिर कहूँ जरूरी थोड़ा वह सबके घर रंगे पोता रहे, लेकिन ये मानत है नहीं। वही चीज अम्मा हम सोची थी, अगर बियाहे में कौनो ड्रामा होई तो फिर नीक ना लागी, नहीं पता लागे कौनो बात होई जाए, बारात वापस लेके आवे के पड़े। अरे नाही भैया, ऐसा ना हुए पाई, ऐसा हुई तो का हुआ, हमारा तो कतनी बेइज्जती हुई गाँव भरी में। यहाँ बारात लौट के बिटिया नहीं विदा भय, ऐसा थोड़ा हुए पाई। हम समझौबे आरती का। अच्छा ठीक है अम्मा, फिर धरित है, अपन सोच विचार लियत जाए और बियाह तो एकदम निकचाइन गा है। बाकी जौन आरती के मांग यह वक्त हम पूरा न कर पउबे, अब घर दुआर की तो पलस्तर करी की तो बियाह करी। यह का हम कतना समझाए रहे, हाँ ससुरे वाले से कुछ न कहे, ससुरे वाले से कुछ न कहे, लेकिन मोहे के अत्ती तेज है, जौने पावत तौने कचर कचर कइ दिया थे मोहे से। जौनी चीज के हमें डर है कहूँ वो होई न जाए। इतनी दुष्ट लड़की है ना कि हम काव बताई। अब भला बताओ, उनसे सबसे कौन कहे की जरूरत रही हाँ कि तुम्हार घर में ईंटा ईंटे देखा, तुम्हार घर पक्का पलस्तर नहीं करवाए लिया, इनका दुनिया भर की आवत है। हम तुमका बड़कई जीजी पहले से कहे रहिन है कि हाँ, वहका पूछ लिया वह से, जो घर दुआर पसंद होए तबे करा, लेकिन तुम मानी नहीं, कही कि हम देखे ही नहीं, कही देखे ही न। अब देखा कौन नौटंकी कर रही तुम्हार बिटिया। अरे बच्ची कौशल्या, का हुआ कौनो कमी थोड़ा वह घर दुआर में लड़का में नीके ढंग के देखे ही, लेकिन जौन हमार बिटिया है यह तो दुख के पियड़िया है, बहुत दुखिया है। होए शादी वही घर में चाहे जैसे हुए, अब वहू ठान ले यही, देखित का करत ही है। का हुआ सबके घर महले रहत, केहू घरे में ईंटा पाथर नहीं रहते, सबके घर पलस्तरे रहत है। अच्छा चलित हम बड़कई जिज्जी, हमहू चलित बिंदी ना। मन तो कहता इनका नौटंकी बजनियों का ना, जौन ये ना बात करी, मन कहता झोंटा नोच नोच के मारी, सही होई जाए। कौन जरूरत रही फोने पे इतना कहे कि हाँ तुम्हार घर दुआर नीक नहीं ना तो काओ, बड़ी चली हैं। और केहू होते तो शादी तुरंत कैंसिल कर देते, लेकिन वह सब घर दुआर वाले सब समझदार हैं। अरे भैया, बस थोड़ बेर सबर करा, बिटिया तैयार होई रही है। या यही झोला मा जौन दुलहनी के सब सरसामान है, जैसे सोना वाना वाला, यही में सब धरा है भाई, लिया लई जा, दई दिया। अब हमरे जौन होइ सका है तौन चीज हम भाई गढ़ाए अहिन, और जौन नहीं होइ सका है वहका बाद में दई दीन जाए। अरे कौनो बात नहीं, अब तुम्हरे हियाँ जात यहाँ जौन कुछ पहिनौबा ओढ़ौबा, तुम्हरे पहिनौबा ओढ़ौबा रही है, अपन पहिने ओढ़े से का हुआ कौनो थोड़ा रहत है कि हाँ पहिने सब कुछ होई जात है, खाए पिए सब काहे का रहा है बस, और का चाहिए? मम्मी, आवे आरती? हाँ हाँ बच्ची आओ, नहीं तो निहारा जाता है। आए गई आरती, आरती के बुलावे के हो जरूरत नहीं आए। बैठा बच्ची बैठा, तुम्हारे इंतजारे होत रहा है। अबे तो हम ऐसे ना बैठब, ऐसे कैसे बैठ जाइए? पहले हमें दिखावा हमरे लिए कौन कौन सामान आवा है। आजकल पूरा हारे के सेट चलत है, तीन तीन तल्ला के झुमकी चलत यहाँ, करिहाई के, नाकी के, माथे बैंदी, हाथ फूल, सब चीज चलत है। देखी काव काव आवा है। अरे बच्ची, या तुम काव कहत यहाँ, या तुम काव कहत यहाँ? हमें जौन जौन चाही तौन तौन लाए के दिया, समझा कि नहीं? ऐसे ना हम शादी ब्याह करबे, तुम बड़ा चला हा। देख बच्ची, अब नौटंकी ना कर, कौन नौटंकी आया करत है, शांति से बैठ जा। देखा थी हम बड़कई दीदी का ला दे हैं, बड़कई दीदी के तो अत्ता चीज मिला है, और हमें कुछ ना मिले, हैं? कुछ ना मिले, तुम यही सोचत है। तुम तो मगर कुछ बताए नहीं रही कि हाँ तुमका कौनो सोने के सामान चाही, हैं? जो बताए होतू तो कोशिश करके बनवावा जाते। अब घात का कहाँ मिल जाए इतना महंग महंग के सामान? या ले देख, सब कुछ हुई हमा है, काई चीज के कमी है? का है अम्मा, तुमहिन बतावा, देख के बताओ का है। खाली गटई के है, नाकी के है, काने के है, और कुछ के माने कुछ एको सामान नहीं है। और तुम बतावत है हम कैली, हम तो कहित है जब तक हमरे ताई सब सामान न लइहें तब तक हम करब ना हा, ऐसन बारात लइके लौट जाए। हे बच्ची आरती, अब कौन नौटंकी करत यहाँ है? शादी ब्याह के एकदम समय निकचान है, मुहूर्त निकरा जात है, पंडित जी बैठा है। अब तू ऐन वक्त पे कौन नौटंकी करत यहाँ? अम्मा बप्पा हन के कौन इज्जत रह जाई है अगर शादी ना भई, बारात ऐसे लौट गए तो? तुम तो दीदी शांति में रही, हाँ, तुमका हम जाने, तुम बड़ी चंट यहाँ। तुम्हार बियाह तो इतने अच्छे घर में, इतने बड़वारे घर में होइगा, रानी के तीना रहा तू महले में। हम कहाँ जाई झोपड़पट्टी में? हम काहे के ताई झोपड़पट्टी में जाई? जब तक हमरे ताई फुल सेट ना लइहे, जौन ये एक ठैया लाकिट लटकी है ना, हमें एक ठैया लाकिट नहीं पसंद है। जब तक फुल हार ना हमरे गटई भर के रहा, पूरा गला बंद, तब तक हम शादी ना करबे, हम पहले बताई दी थी। अरे बच्ची, तुम कैसी बात करत यहाँ? दीदी ताई अब तक काहे बे चिल्लात यहाँ दीदी के ऊपर? दीदी के हम कौन गलती है? हे अम्मा, दीदी कह दिया फिर बीच में हमरे बोले ना, हमें तिनको पसंद नहीं है। देखो भाई, या तो अब तुम्हारी बिटिया बहुत गलते करत यह है। अब हम कहाँ से लाई आए? यही वक्त पे हम कहाँ से लाई? हमें थोड़ा टाइम दिए, मौका दिए, आपन कुछ दिन में मिल जाई जौन चीज कहत होइहें। अब इतने समय जौन लावा ही वही मिली। तो फिर ठीक है, तुम हो कान खोल के सुन लिया, अपन बारात लेके तुम सब केहू जा, हमका जो गढ़ाए लिहा जौन जौन हम कहबे, तो फिर वही रोज आया और वही रोज हम चलबे। कैसी बात करत है आरतिया, तुम्हार बप्पा सुनिहे तो कतना दुखी होइहें। होए सही अम्मा, चाहे जे दुखी होए चाहे जे खुशी होए, जो हमरे पास कौनो सामान ना रही तो हम का करबे आए? हे बेटवा, हम का करी, हमें कुछ समझे में नहीं आवत है, का समझावत समझावत हम परेशान होई गई, या समझा नहीं चाहत। ए अम्मा, तुम परेशान ना हुआ, तुम परेशान ना हुआ, हम देखा जब कबो जुगाड़ कर लेब तब फिर अउबे। तब तक भाई अब ना जइहें त ना जाए। अब भाई सोच विचार लिया तो जा चलित है हम, जो जाबे न करिहें तो अब एत्ते बेर खड़ा होई के आपन अपमान कराइन। बहुत हमार अपमान करवाऊ बच्ची, तुम बहुत करवायू। कौन अपमान कराइन अम्मा तुम्हार, कौन अपमान कराइन? जो सामान मांगी ताते में तुम्हार अपमान होता है तो हम काव करी? काय बड़कई जीजी, या कौन नौटंकी होई रही है? हम सुनी तो बराते लौट गई। हाँ बच्ची, जाहे के डर रहा वही भवा, वही आरती कह के छोड़ी, मानी नहीं हमार बात, बरात लौट जावे करी। अच्छा अम्मा हो, हमहू चली थे, और जब कबो हम सब सामान जुहाए लेब भाई तो फिर बताउब। अब तब तक बैठा आरती। हाँ बेटवा, अब इनके किस्मत में जौन लिखा होई तौन होई, जौन ये नहकारत यहाँ है ना, एक दिन पछतइहैं। हाँ बहिनी जीजी, अरे देख लिया, भगवान बिटिया दिए नीक दिए ने, मुला यही दिना ना दिए, इहो के पीछे पछताए पड़े जब हुए। कितना सोचे रहिन, हाँ शादी ब्याह में कौनो अड़ंगा ना लागे, लेकिन आए के लगाइन दिहिस। अब तो सब तो सर सामान आवा है, बेटा न जनी काव चाही। अरे जौन कुछ उनके होई सका तौन लावा है, मुला सब एका चाही, सब जेवर जेवरात। अतनी महंगी के जमाना में भला इतने मनई दई दिए। अब बारात लौटिन गे, अब चले घरे में बैठे। अब चार मनई हमहिन का कहिहैं गाँव के। और बेचरउआ सबके पूरा फर्ज पूरा करे हैं आपन, कहत रहे जब कबो होइ सके सब सामान तो फिर लइके आउब जरूर कहिके। अब देखा कब आवत ही भाई। अच्छा तो हाँ बहिनी जीजी हरी, बताओ जरूर कहिके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो का लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। दूसरे भाग मा देखा अब आरती के ससुरे वाले आवत ही कि नहीं आवते, या विदा होत ही कि हमरे घर मा रहत ही, का किस्मत मा लिखा है। और आपो लोग के इतने एको बिटिया हैं जौन अपने मन के करत हुए बियाह शादी मा? हाँ तो बहिनी जीजी हरी, चैनल का सब्सक्राइब करब ना भूलिहैं, जौने दूसर पार्ट सबके पास जल्द से जल्द पहुँच सके।